अरे ए बेटवा बनवारी, जानता है खेते में काम करत करत भैया भूख बहुत जोर लाग गए। अरे बनवारी के बाबूजी, जानता है पेटवा तो भूख से हमरा बहुत जोर कौरियात बाय। मुला का करी, हमार तो इहे मना कहत है, अगर यही खेतन में खाना मिल जात केतना अच्छा होत है, खाए तो लीत टाइम से। अरे अम्मा, अरे बाबूजी, यहमा फिर कौन बड़ा मुश्किल बाटे? आज चला दोनों जने खाए आवा, बिहाने रमा से कह दीन जाए कि खाना बनाए के खेते का लइके चली आवा करिहैं, यहीं सबही खाए के पूरा दिन काम करा जाए, और शाम के चला जाए घरे। जानती है अम्मा, जानता है बाबूजी? हाँ बेटवा, चला चली फिर घरे खाए आवा जाए। अब तो भाई भूख बहुत जोर लाग गए बा हमरे, अब भूख सही ना जाती है, अतरे जोर भूख लाग गया है, यही जान लिया। हाँ बेटवा, चलो चला जाए। अब हियाँ बैठ के इंतजार करा जाए तो दुलहिन जानते हो तो नानक बनाए के लावे के बा खेते के खाना, हियाँ बैठे खाना ना पावा जाए। चला चली सबही खाए आवा जाए रपट के घरे, तब वही लागे आवा जाए खाए के। आज बताए दीजिए तो बिहान लइके आवा करिहैं बनाए के खाना। अच्छा, अरे वाह है दुलहिन, खाना तो इतना स्वादिष्ट बनाए बाटू बहिनी, इतना स्वादिष्ट बा कि हम का बताई, जितना तारीफ करी उतना कम बाय बहिनी दुलहिन, बहुत सुंदर तोरे हाथे खाना बाय। अरे यार रमा, अगर यह खाना तू खेते में पहुँचाए जातू तो बहुत बढ़िया रहा। खाना खाए के पूरा दिन काम करित, और बढ़िया अच्छी कमाई करित खेते में, और टाइम का टाइम ना ज्यादा बर्बाद होते। जानती है रमा, बहुत अच्छा काम कर देतू अगर खेते खाना लेके चली आवा करतू तो। हाँ पतोहू, बनवारी बेटवा एकदम ठीक कहत बाटे। अगर तू खाना बना के पहुँचा देवा करतू खेतवा में, तो दिन भर में दुई चक्कर तीन चक्कर लगावे से छुट्टी मिल जाते, और कामो कुछ सही रहते खेते में। जानती है पतोहू, और जानती है पतोहू, अबकी सोचा ही बहुत बढ़िया से खेती करी कि खूब गल्ला पैदा हो खेती में पनी। अरे बाबूजी, तब काहे नाय बताया तोरे सबही? यहमा हमें कोनो दिक्कत परेशानी नाय ना। जब ये ऐसन बात है तो बिहान से हम खाना लाए के बना के खेतन पहुँचाए जाबे, का दिक्कत बा? जानता है बाबूजी, आराम से पूरा दिन खेते में काम किहा, अब खाना दोपहरे वाला बना के पहुँचाओ, बढ़िया खाया, कौनो हडक ना रहे। जानता है बाबूजी? अरे वाह हमार पतोहू, तू कितनी अच्छी बाटी पतोहू, तू कितना हमरे बारे में सोचा थू। हम जैसे चाहत रहन भगवान वैसे हमें पतोह देहे बाटे। ए अम्मा, तू टेंशन ना लियो, बिहान से निधर के खेते में काम करत जाऊ, हमें टाइम से खाना पानी सब कुछ पहुँचा देवा करबे। जानती है अम्मा, खेते वैसे तो हम किताब में पढ़े ही कि खेते में जितना मेहनत करा, उतना सुंदर फसल पैदा हुअत है। तो जो हमार सास ससुर, हमारे आदमी इतनी मेहनत करत बाटे खेते में फसल पैदा करे के ताई, तो हम काहे हटी पाछे? हमें तो खाना बना के खेते पहुँचावे के बाय। हम उनका टाइम से खाना बना के खेते पहुँचा देबे, आ पूरा दिन काम करिए तीनों जने, का दिक्कत बाय? आ घरे आवत है, खात है, खाए के जात है, आवे जाए में कितनी हर्जा होई जात है, बहुत ज्यादा हर्जा होई जात है। नहीं तो बेचारे सब जने सारा दिन में खटत है, तनी दूरी आवत है, खात है, हाफा दैया फिर जात है, आवे जाए भरे में तो होई जात है टाइम। बिहान खूब सबेरे न उठब कि नाश्ता तैयार कइके आ दई दी, खाए पी के खेते चला जाए, आ दोपहरे का खाना बनाए के टाइम से खेते में पहुँचाए आई, है नहीं तो। या, सबेरे सबेरे के नाश्ता होइगा, पेटे में कुछ अन्न देवता पड़ गए। अब दोपहर तक का तो कुछ मोहलत रहबे करे, दोपहर के बाद देखा चाही बाय। हाँ, ये पतोहू, पकौड़ी और चटनी तोरे हाथ के बड़ी स्वादिष्ट लाग खाए में, इतनी गजब के लाग कि हम का बताई। बस दोपहरे वाला खाना बनाए के दुलहिन आ खेते का लइके चली आऊ, बहुत बढ़िया किहू। अच्छा पतोहू। ए अम्मा, तोरे सबई चिंता ना करत जा, जाए के खेते में काम करत जा, आ हम टाइम से खाना लइके खेते में पहुँच जाबे। जानती है अम्मा? ठीक है दुलहिन, इहे उम्मीद हमें तुहसे रही बहिनी, तू हमार उम्मीद ना तूरू, बढ़िया बा खाना लइके आऊ खेते में। चला ए बनवारी के माई, नहीं तो घाम हो जाए, जुड़ा जुड़ा जौन करे के बा कइ ली जल्दी जल्दी। पतोह खाना लइके उबे करिए। तोहर प्यार हा कि पिपरा के भूत रनिया हो उतरत नइखे, तोहर प्यार हा कि पिपरा के भूत रानी हो उतरत नइखे। अरे ए बेटा बनवारी, ऐसे सिक्का बनाए जाए भैया बढ़िया से कि जौने बिया बैठावे में दिक्कत ना हुए, परेशानी ना हुए कौनो। अरे हाँ, हाँ, तू टेंशन ना लिया, हमरे सबही बढ़िया से सिक्का बरही सब बनाइ दिया, बरही बरही कहीं पानी कि जौने खेते में पहुँच जाए नाली नाली। जानती है, एक तो फरुआ लइके पड़ताली तहा सब बढ़िया से, तब हम बोब। अरे अम्मा, देखा त कई बज गई, हमें तो लागत है दोपहर होइगा, काहे से कि भूख लागत है अब धीरे धीरे। अरे ए बेटा बनवारी, थोड़ा सबर रखे रहा थोड़ी देरी और। आ दुलहिन खाना लइके अउतिन होइहे, जानता है भैया? अरे बनवारी के माई, जानती है सबेरे से खटत है खेते में, और जौन कुछ नाश्ता पानी कह रहे हैं सब पच पुचिगा। अब जान लिया कि बर्दाश्त नाई ना, सबर नाई ना, तेरे जोर भूख लाग गया है हमरे। जानती है बनवारी के माई? हाँ, हाँ, तोरे सबके भूख इतना लाग गया है, तो दुलहिन खाना लइके अउतिन होइहे, चिंता ना करत जा, बस थोड़ी देरी सबर रखे रहा। ओवा कौनो मेहरारू आवत है, हमें तो लागत है अपने पतोहिए तवाए। हाँ, उहे आटे दुलहिनिए, वाह आवत है। ले भूखान रहा, अउतिन है दुलहिन खाना बनाए के लइके, जानता है? अरे वाह है दुलहिन, तोहरे याद करत रहन पतोहू, खाना तो लइके आई गए, का का बना के लाई है आज पतोहू आज खाना मा? अरे ए बाबूजी, खाना में तो हम दुई मेर के सब्जी, रोटी, चावल, दुई मेर के चटनी, अचार सब बनाई के लाई यही। जानता है बाबूजी? अरे यार, फिर तो परसा तू जल्दी से, भूख बहुत जोर लागी है, लावा खाई तो। अरे हाँ, हाँ, काहे नहीं, बस हम तुरंत परोसित है तोरे सबकी ता खाना। ले खा, भूखान बाट्या। अरे ए पतोहू, जैसे आज बनाई के लइके आई यहाँ खाना, ऐसे तू खाना रोज हमरी सबकी ताई खेते में लइके आवा करा कि जौने हम काम ज्यादा से ज्यादा जल्दी जल्दी करी, खेते के काम निपटाई दी। हाँ ये पतोहू, जब तू हमें टाइम से ऐसे खेते में लाके खाना खवावत रहबू, तो ये पतोहू, हमरे सबके जांगर रहे तो कमाब खेते में, और कमाए के खेते में जौन गल्ला पानी निक से बेच बाच के जमा पूंजी बचाए के तोरे गेद गदारन की ताई बचाउब तब, तोरे आगे की ताई कौनो झंखा के ताई न रहे रुपया पैसा तुम्हें सबका, जानती है पतोहू? अरे बाबूजी, अरे अम्मा, तोरे सबे टेंशन न लिया, हम टाइम से खाना तोरे सबका खेत में पहुंचावा करबे रोज डेली, जानता है बाबूजी? ए पतोहू, आज के खाना तो बड़ा सुंदर रहा, कल के खाना में तो चाही कढ़ी चावल बनाए लायू पतोहू, और चाही राजमा चावल, बहुत अच्छा लागत है हमें, जानती है दुलहिन? अरे अम्मा, अगर कढ़ी बनायू तो अम्मा पकौड़ी डाउब ना भूलू, ध्यान से पकौड़ी प्याज के काट के बढ़िया से छान के तब डाल दहू, जानती है रमा? ठीक बाजी, हम भूलब ना, हम कढ़ी बनाउब तो मैं पकौड़ी जरूर डाल तोरी ताई, जानता है? अरे टहली से फुर्सत पाएन, थोड़ा आराम कैली, हमहू अपनी शरीर का किंचा मोहलत दे दी, सुहुताई ली, थक गए कार करत करते ही जान लिया। बाहिरे से आवेला जगिया ता बउहरी से राजी करई, बउहरी से आराजी करई हो। बउहरी कहाँ गए घरे कई घरैया ता सासु ननदिया हो, सासु ननदिया ई हो। जोगिया सासु ननदि गई बजरिया। ससुरार आए कि आफत के दुकान ही आए हमका मिल गए बाटे। हमार तो खाना बनाए के खेत में पहुँचावत पहुँचावत जिंदगी झंड बाटे। हम का बताई का ना बताई। हाँ, नाही तो पूरा दिन खाना बनाओ, मांजा सैता, खेत में लई जा, हुआं से आवा, हमार तो पूरा टाइम यही में निकर जात है। यहरी वहरी अवाइन जाए मा। अब तो लई गए दयन, लेकिन कल से तो हम मना कर दिया, अब सोझे हमरे बस का ही नाई ना, हम खेते में खाना ना पहुँचाए पउबे। हाँ, नाही तो कहाँ ले रोज रोज लई जाई खेते में खाना पहुँचावे। अगर ज्यादा परेशान करिहैं, ज्यादा जहाँ लड़ाई झगड़ा किहिन, तो उठा लिया अपन बोरी बिस्तर, चली जाब नैहरे। अपन रहिए बूढ़ा अकेले, बनइए खवइए, सब काम करिए। हाँ, नाही तो आई जा संझा के सबका खवाई दी, ओके बाद सोझ सोझ बताई दिया, बिहान से सबही आ घरे खाई जात जाया। हम रोज रोज खाना लइके खेते में ना आउब। हाँ, नाही तो हमार पतोह ना, पतोह ना, हमार पतोह हीरा है, हीरा। हमें पतोह के रूप में जाना हीरा मिला बाटे। जानता है बनवारी के बाबूजी, इतना हम सारा दिन काम करी थी खेते में, लेकिन हमें थकावट ना महसूस होत है। एक से एक हमार पतोह खाना हमका बना के रोज खवावत है। यही तो हमार बुढ़ापा ना जनात बा। जब पतोह के हाथे के नीक नीक बनावा खात ही, त कहाँ से थकावट महसूस होए? कि ना बनवारी के बाबूजी? सही कहत है बनवारी के माई, पतुआ तो अपन लाखों में एक ही है, लाखों में। खेते में तो काम करत करत थक जावा जात, वहू अपन पतुआ लइके खाना पहुँच जात है, खाए की ताई, अपने सब की ताई। अरे अम्मा, रमा के घर में आए से हमार तो पूरा जिंदगी बदल गए, जानती है अम्मा। और फिर अम्मा, जेका तनी काम काजू मेहरारू मिल जा घर सिरजनी, ओके जिंदगी बदले बदले के बाटे। ये अम्मा। सही कहत हा बनवारी बेटवा, दुलहिन तो एकदम घर के काम सर्वगुण संपन्न है। इनका कुछ सिखावे बतावे का नाई ना, अपने मन से सारा काम कइ डारत ही। ये बेटवा, तोहार सबके तो जिंदगिया बदलिन गए बाय। जिंदगिया तो हमार झंडिया है, जैसे झंड हुए के धारा में वैसे झंडिया है। हमका तो कुल घरे पूरा बना ले बाटे होटल कि टाइम टाइम से जब्बे कहे तब्बे हम बना बना अटावत रही खाना इनके सबके लगे। आगी लागे तोरे खेते में, बिहान से तो खाना बना के खेते में ना लइके जाब, चाहे जवन होई जाए। हाँ, नहीं तो। अरे ओ रमा, रमा, उठा तो, हमारी तार नाश्ता बना दिया, जाई सबही खाए पी के खेते। ए रमा। अरे राम हो, अरे माई रे, हे जी, हमरे बुखार बहुत जोर बा, हमसे तो उठ ना जात बा, लागत बा शरीरिया थर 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 कांपतिया, कैसे उठी बतावा तू ही। आज हमरे हिम्मत नाय बा नाश्ता बनावे के, खाना बनावे के, जानता है कि नाय? अरे यार रमा, जानती है ये किसान के घर हुए, किसान के अगर ऐसे छोटी मोटी बीमारी लइके बैठबू तो कैसे घर चले बतावा? और फिर खेते में एक दाना न पैदा हो पाए। किसान के घरे इतनी छोटी मोटी बीमारी आवा जावा करत है, इतनी बीमारी तय केहू खटिया बना पहुँचता है, ओढ़ बीड़ के छान बूझ के सोई जाए, उठबे न करे। तू हमार बतिया काहे नाय मनत्या? हमार तबीयत बहुत खराबी है, हमसे उठ नाय जात बा, जानता है कि नाय? एक बात बताई, हमें तोहार कुछ ना सुने के बा। चुपाई मार के चल के उठ के नाश्ता बनावा और खा ली, हम जाए खेते, समझियो कि नाय? अरे बेटवा, जब दुलहिन के तबीयत खराब बाटे, उनके बुखार बा ना, उनके उठ जात बा, तो काहे तू उनका नाश्ता बनावे के मजबूर करत बाटे? हैं? काहे बोलत बाटे? पतोहू का आराम करे दिया, उनका परेशान जिन करा, जानता है बेटवा? ए बेटा बनवारी, तोहार अम्मा एकदम ठीक कहत बाटी। जब तक पतोहू ठीक ना हो जाती, तब तक खाना बनावे के काम अब तोहार अम्मा के रही। जानता है? खाना हम तू चल के खेत में काम करा जी। घर का कामो करिए और घर में रहिए, पतोहू के देखो भाल करे जाइए। जानता है? जब तक अच्छी तरीका से दुलहिन ठीक ना हो जाए, तब तक खेते न जाइए वास्ते। हाँ बेटवा, चला नाश्ता बना दे, दू जने नाश्ता कर लिया और जा खेते। जानता है? जानत यह बनवारी के माई, नाश्ता तो हो गवा, अब हम जात ही खेते काम करे। अच्छा, और दोपहरे खाना खेते में टाइम से पहुँचा दू, ठीक है? ए जी, तू दुनो जने चिंता ना करा, हम टाइम से खाना लेके खेते में पहुँच जाबे। और जा काम करा खेते में, जानता है? अच्छा ठीक बा माई, फिर हम जात ही, अपन ख्याल रखियो। हाँ बेटवा जा। दुलहिन, ये दुलहिन, उठा बहिनी, उठा लिया, दुई कवर खा लिया, और पानी पी लिया, दवाई खा लिया। जानतिया बच्ची? ये अम्मा, भूख नाई ना, मन ना कहत बा खाए के अम्मा, हम खाना ना खाबे अम्मा। हे अम्मा, हमें दवाइया दे दिया, वो खा ली बस, इच्छा ना कहती है अम्मा। ये दुलहिन, खाली पेटे दवाई खाबू, नुकसान करे बिटिया। ल्या, ल्या चार कवर खाइ लिया, जौन मन कहा कवर घूंट, अब पानी पी लिया, दवाई लागे दवाई खा। पेट में कुछ रहे तबे सही परे दवाई, नहीं तो नुकसान करे बहिनी। अब तोहार सेवा जब तक अब तू ठीक न होइ जाबू तब तक हम तोहार सेवा करबे। या दुलहिन। अरे अम्मा, हम का बताई, इच्छा ना कहत बा अम्मा खाए का हमार। तू जबरदस्ती कहतिया त लाओ दुइ कवर खा लिया बस। ये पतोहू, खाना खा ले बहिनी, और दवाई धरी बा मूड़न के खा लियो आए। अब आई तो तोरे मूड़न तेल लगाए के ठोकी दे तोरे बाबू का, अब बनवारी बेटवा का खाना दे आई तो फिर आई आए बच्ची, और घरे रहू। ठीक है अम्मा, जा जल्दी से आयो, हमार घर में पता नहीं काहे जीव घबरात बा अकेले। तू आयो अम्मा जल्दी से। हाँ हाँ बिटिया, हम जल्दी आयो बे बच्ची, तू खाए के आराम करा, अब्बे आवत ही। आ दवाई खा लू, अच्छा पानी गरमाए है गिलासे में। कुछ दिन बाद। हे भगवान, जब से हम बीमार भएन, हम सासू अम्मा का देखित है, सारा काम घर का करती हैं, हमका बनौतू खवावती हैं, हमार सेवा करती हैं, और घर का कामो कर लेती हैं, और समय निकाल के जाए के खेते में घंटा 2 घंटा खटती हैं, और हम खाना बनाए के खवावे में, ले जाए के खेते दई के आवे में परेशान होइ जात रहन। तुला हमार सासू अम्मा सारा दिन बैलवन किनाए जुटी रहत ही, ची से पू ना करती एक्कौ दाई कि हमरे थका लाग गया, हमरे काव भा बाय। हमार तो दिमाग के बुद्धि अब खुली, अबहीं तक का तो हमार दिमाग भरिष्ट भरा, लेकिन ये अम्मा के मेहनत देख के हम अब जानि गएन कि हाँ, हमें इनके सबके हाथ बटावे का चाही। अम्मा, ये अम्मा। का बा दुलहिन, आज तोहार तबीयत कुछ ठीक है बहिनी? आ पतोहू? ये अम्मा, अब तू काहे इतना घरे बहिरे मेहनत करती है? बुढ़ापे में परेशान होती है अम्मा, फालतू। अरे ये पतोहू, जानती है दुलहिन, जानती नहीं है जिंदगी में मनई के काव रहि गा बाय। सिरजत बनावत मनई चला जात है, उमर यही में बीत जात है। तो ये पतोहू, पहिले तो हम अपने बेटवा बिटिया के ताई सिरजन बनाए कि हाँ हमारे बेटवा का कहूँ ढका उघार न रहे। हम अपने बेटवा के ताई अतरा कह दी कि हमार बेटवा केहू के आगे हाथ न फैलावे। अब बेटवा पतुआ है या तो अपने पोती पोता की ताई सिरजित बनाइत है। या दुलहिन, महतारी बाप त परे गेदा गेदहरा के ताई सिरजन बनावत है कि केहू दूसरे के ताई, हम सबही तोहरी ताई सिरजन। अब तू सबही अपने लइकन बच्चन की ताई सिरजबू। या दुलहिन, यही से सबके, हर एक इंसान के जिंदगी बीत जात है सिरजत बनावत सबकी ताई। और वैसे तो दुलहिन जनती नहीं है किसान की जिंदगी में काव बाय, और मेहनत करिहे त खाए तबे पइहे, ओके पहिले पइहे ना। जब तक मेहनत न करिहे तब तक खाए के न पइहे। जानती है पतोहू? हे भगवान, आज तक तो हम कुछ जानबे ना भए कि हमार ससुराल है, हमार घर आटे। आखिर जब हमार सास, हमार ससुर इतना कुल हमारी ताई करत बाय, सब घरे बहिरे परेशान हुअत बाटे, तो हम काहे न इतना उनके सबके साथे हाथ बटाई? हमहू तो कुछ करे के चाही। अब आज के बाद हमहू संकल्प लीत है, ये नहीं सबकी नाय घरे बहिरे एक कई के खूब मेहनत कई के देखाउब। जस मेहनत कई करे के धरम आटे, वैसे मेहनत कई के अपने सास ससुर के हाथ बटाउब। जैसे हमार सास, हमार ससुर, हमार मनसेधु खेती बाड़ी में किसानी करत बा, मेहनत करत बा, वैसे अच्छी तरह से मेहनत करब हम। ये अम्मा, देखा तो आपकी सब्जी की खेती में कितना फर लाग बा। आपकी तो पक्का है, जितना मेहनत कीन गा बा अपने सबही जम के, पक्का है जब मैं अपन पूंजी निकाल लीजिए। नहीं अम्मा? अरे ए दुलहिन, जहाँ तोहार साथ हुए, तहाँ काहे न काम बने? जितना सुंदर आपकी खेती भई बाय, इतना दिन से खेती करता ही हमरे सबही, कब्बो इतना सुंदर फर नाय लाग रहा खेते में। ये दुलहिन, अबकी अगर जमा पूंजी अच्छी तरह से मिल जाए ना, तो जरूर तोरी तो सोने का कंगन गढ़ाउब। ये पतोहू, जानती है? हाँ, हाँ, बनवारी के माई, काहे नहीं? अबकी हमार पतुआ बहुत मेहनत के बा अपने सबके साथी। सबेरे से आवे खाना लइके, टाइम निकाल के मेहनत करत रही खेते में, त दुलहिनी के ताई काहे ना सोने के कंगन गढ़ावा जाई? पतोहू के ताई अबकी खरीदे के बा सोने का कंगन, जमा पूंजी निकाल के। जानती है बनवारी के माई? देखा त मारे बैगन के, मारे पत्ता गोभी के, मारे धनिया के, मारे गाजर के, मारे प्याज के, पूरा खैकार लागती है अबकी। अरे अम्मा, हम तो तुसे पहिले नहीं कहत रहे ना, नव्या हमरे जिंदगी के ताई बहुत लकी लड़की बाटी। अब देखा, जब से नव्या हमरे जिंदगी में आई बाटी, तब से हमरे जिंदगी में जान लिया खुशियाँ ही खुशियाँ आवती है। कबो कौनो चीज के दुख वाली चीज बात ही ना आई, हर एक दिन खुशियाँ ही खुशियाँ आवती है, जानती है? हाँ तो ये बहिनी हरा, भैया हरा, हमारी कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। आ ये बहिनी भैया हरा, अपने परिवार के साथे जवन काम करत जावा करा, मिल बांट के करा करा बहिनी भैया हरा। देखा तो हमरे घरे कितनी अच्छी किसानी भई बाय। अपने सास ससुर के साथे मेहनत के यही, तू सब ऐसे मेहनत करा करा बहिनी हरा। अब फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम। अच्छा।